आज ससुर नाग पंचमी के दिन तो हमारी तबीयत खराब है, सारी रात तबीयत खराब रही, बहुत हालत खराब है हमारी। और दादा नमस्कार। नमस्कार। आवा पूड़ी सब्जी खाई। ए भैया, ए भैया, तबीयत बहुत यहाँ खराब। अरे खाई लिया। अरे जात ही दवाई लावे भैया, दवाई। चला पूड़ी सब्जी खाबा, पूड़ी सब्जी। पूड़ी सब्जी? हाँ। ठीक ठाक बनी है? हाँ, बहुत तगड़ा। चला फिर खाई ली। अरे रुका। कहाँ भागे लागत है तू? ओका ना खा, तू गोझा खा ले। का? गोझा। आई भाई। अरे रुकबा, रुको, रुको, रुको। हाँ। का करबा गोझा खाई के? नमक पारा बना है, नमक पारा खाई ला। चला फिर खाई ली। अरे रुका यार, भागे लागत तो चले चले करे है। काला जाम बना है, काला जाम खाई ला। काला जाम? हाँ। चला फिर खाई ली। अरे कचौड़ी, कचौड़ी खाया, कचौड़ी। कचौड़ी? हाँ। यानी पूरी न खाई, सब्जी न खाई, काला जाम न खाई, तो कचौड़ी खाई। हाँ। चला फिर खाई ली। अरे लेकिन मट्ठी बनी बा ना, हमरे मेन दिक्कत ही है, ओका कहीं खाई? तो वो न खाई। हाँ। चला फिर खाई ली, मट्ठी खाई ली। अरे मट्ठी का करबा खाई के? तब तो ये कुछो न खाब, कुछो न खाब, कुछो न खाई लिया।